हे भगवान, ई सुरभि नीला ड्रम लइके घर मा का करे आवती हैं? इनके का विचार बाय? हमरे तो कुछ समझ मा ना आवत बा, दई रे दादा, हमरे तो बड़ी डर लागत बा ई नीला ड्रम देख के। तो हम का करी, का न करी? जात तो रहेन अच्छा खासा तैयार होइके ड्यूटी, अब ई नीला ड्रम देख के हमार तो गँड़िये फाटि गए। अब हमार तो काम में मन न लागे। हे मोरे राम, यह नीला ड्रम से, यह विपद से बचायो भगवान। हम का करी? बतावा भइया हरौ, ई हमरे सुरभि मेहरारू का कवन जरूरी रही नीला ड्रम खरीद के लावे का? आखिर का करइया बा नीला ड्रम से? हमें तो बड़ी दिल मा घबराहट होती है। हम जात ही, ड्यूटी चला जाबे। अरे सूरज, ए सूरज, ड्यूटी जाता है का? तैयार होइ गया? गुड मॉर्निंग सूरज। हे भगवान, इनका का होइगा दादा? अबहीं तो कुछ देर पहिले एकदम ठीक ठाक रहे, और न खाना खाए, न हमसे बात कीन कुछ, मुँह बनाए के घर से चला गए, पता नहीं काहे का। और ना तो टिफिन लइके गए कि टिफिनिया लइके गा हुआँ, लइ जाके हुआँ ऑफिस मा खाइ लिए खाना। इनका भवा का बा, हमरे समझ मा ना आवत बा आज। का जानी तबीयत खराबी है कि कौनो दिक्कत परेशानी में बाटे, हमसे नाय बताए कि बताइ दिया तो परेशान होइहैं। आखिर होइ का गवा हमरे मनसेधुआ का? हो तनिका फोनवा लगाइ के देखी तो, आखिर भवा का, कौनी परेशानी में तनावे डूबा बाटे, जौन हमसे बात नाय कीन, चुप्पे मारे चला गए। हमें तो ऐसे लागत बा कौनी बात से नाराज बाटे सूरज हमरे, यही से हमार फोन ना उठावत बाटे, यही से हमसे बात ना करत बाटे, नहीं तो फोन हमार उठा लेते, हर हाल में उठौते, चाहे जवन होइ जाते। बिना खाए पिए वैसे चला गा बाटे, हम लइ जाई लंच दे आई उनकी कंपनी में। हाँ, नहीं तो बहिनी हमार मनसेधुआ बिना खाए पिए वैसे रहि जाए। बताओ ले, ये कौनो बात आटे? चला गए वैसे। फोन करत ही वहू ना उठावत है, का जानी कौने बात से रिसियान बाटे। हमें तो कुछ पता ही नाहीं बाय कि आखिर भवा का बाय उनका। खाना लइके उनके ऑफिस जाबे तो जरूर हमका देख के खुश होइ जइहैं, लइ जाई खाना दे आई। हे भइया, हम सूरज के मेहरारू होई, का आप सूरज के बुलाए दइहैं थोड़ी देर की ताई? हाँ भइया। हाँ, हाँ मैडम जी, काहे नहीं बुला सकी सूरज सर का? आप यहीं रुकें, हम अब्बे सूरज सर का बुला के लावत ही, चिंता ना करें। सर, सर, बाहर आपकी पत्नी आई हैं और आपका बुलावत हैं, आप अपने पत्नी से मिल लिए जाके। ठीक है, हमार पत्नी आई है बाहर, जा उनसे कह दिया, अबहीं हम मीटिंग में आई ही, हमें टाइम नाहीं ना, ठीक बाटे? साहब, अबहीं सूरज सर मीटिंग करत हैं, अबहीं उनका टाइम नाहीं बाटे। ठीक है भइया, जब उनका टाइम नाहीं बाटे, तो का आप ई टिफिन सूरज तक पहुँचा सकत हैं? हाँ, हाँ, मैम साहब, काहे नहीं? लावा हम टिफिन सूरज सर का दे देबे ले जाके। आप चिंता ना करिए, हाँ, आप बेफिक्र होके घरे जाएं, हम सूरज सर तक का खाना पहुँचा देबे। ठीक है? ठीक है भाई साहब, फिर हम जात ही घरे, ई हमार टिफिन सूरज तक का पहुँचा देहा। अरे सूरज, का बात यह है? का तुसे और भाभी से लड़ाई भई बा का? भाभी खाना लइके आई, तू कहे मीटिंग करता ही, अब खाली समय में बैठा हो, कुछ ना करता हो तबो। बताओ बेचारो भाभी तोरी ताईं खाना लइके आई रही, और तू खाना लावे ना गयो कि जाई खाना लाई ली। अरे यार, तुसे अब हम का बताई, जानता है, हमें तो ऐसे लागत, कबो कबो ऐसे लागत बा कि सुरभि से और केहू के साथ चक्कर चलत बा। जानता है, हमरी चोरी चोरी सुरभि केहू और से प्यार करत ही। हमरे बड़ी डर लागत है, ऐसो ना हुआ कहियो हमका जान से मार दिए। जानता है भाई? ई का कहत है सूरज? लेकिन तुहे कैसे लागत बा कि भाभी से केहू के साथे चक्कर चलत बा तोरी चोरी चोरी? हैं? अरे यार, अब हम तुसे का बताई, कल्हे तो सुरभि लाए के घर में नीला ड्रम एक ठी खरीद के धरी। तो हमें डराए वाली कौन बात है, हैं? लाए के नीला ड्रम भाभी रख ली घर में तो। अरे यार, अब हम तुसे का बताई, का तू ना सुन्या सौरभ शुक्ला वाला कांड? बतावा, उनके पत्नी मुस्कान सौरभ का 15 बोटी काट के और ड्रम में सिरमिटी के साथे पैक कइ दिही ही। तो ऐसे लागत बा सुरभि लाए के घर में नीला ड्रम रखे बाटी, सुरभि हमरे साथे ऐसे करिहैं। हमरे बहुत डर लागत है भयवा। ए सूरज, यह तो होइ सकत है यार, होइ सकत है तोहार बहम हुए। आय, तू डरात है इतना सोच सोच देख दिया कितना। अरे यार, हमरे तो ई ना समझ में आवत है, आज तक तो कबो ना घर में नीला ड्रम के जरूरत परी, का या बहिने नीला ड्रम के जरूरत परे? बतावा, घर मा आवा तो का करे ताईं आवा नीला ड्रम, आय? लेकिन यार, भाभी तो तुसे बहुत प्यार करत ही, अउर तू भाभी से लव मैरिज किहे बाट्या, तब तू इतना डरात बाट्या, पहले बतावा। हाँ, हाँ यार, उ तो बतिया सही है आटे, हमार उनका लव मैरिज भय बाय, हमसे प्यार करत ही, लेकिन मुस्कान और सौरभ के तो लव मैरिज भय रही। सौरभ कितना मुस्कान से प्यार करत रहे, बतावा। तब कब सपने में ना सोचे रहे कि मुस्कान उनके साथे इतना घिनौना काम कर दइहैं। बतावा, कितना प्यार करत रहा वसे बेचारा ऊ। वैसन भैया, वैसन हमहू सुरभि से कितना प्यार करी थी। हम कबो ना आयत ई उम्मीद रखे रहन कि सुरभि हमरी ताईं नीला ड्रम खरीद के लइहैं। बतावा, हमरी ताईं घर मा लाइके नीला ड्रम धरे बाटी। जरूर वे कुछ करइया बाटी हमरे साथे। ए यार, लेकिन इतना गलत गलत ख्याल मन मा लावत बाट्या, ई सब सोचत बाट्या, का सोचे से पहले भाभी से एक नाई बात तो कइ लिया, पूछ तो लिया घर मा का करता नीला ड्रम आवा बाटे। अरे नाही यार, हम तोसे बातिन नाई करा चाहित, जौन मेहरारू हमरे बारे में इतना गलत काम सोच लिहिस करे का। बस हम ओका ओकरे आशिक के साथे रंगे हाथ पकड़ा चाहित ही, जानता है, और कुछ नाई करा चाहित। केहू का फोन आवत बा, लावा देखी तो। हो सकत भाभिन करत हुए, देखा उठावा का कहत ही। हेलो, हाँ सर, नमस्ते। ठीक है, ठीक है सर, बस आप एक लगे आवत ही। अरे यार, सर फोन किहे रहे, जाई देखी तो काहे के ताईं फोन करके बलाइन। हाँ, जा देख लिया, जा सुन लिया, काहे के ताईं बलावत हैं सर। हाँ सर, आप हमको बुला रहे थे, किस लिए? अरे सूरज, मैं इसीलिए बुला रहा था आपको, काम बहुत ज्यादा है, जल्दी जल्दी थोड़ा निपटाना है काम, और शाम तक पूरा काम कंप्लीट होना चाहिए, ठीक है? हमने सोचा आपको फोन करके बुला के बता दूं। ठीक है सर, कोई बात नहीं है, हम शाम तक पूरा काम कंप्लीट कर देंगे, चिंता मत कीजिए। अच्छा तो ठीक है सूरज, जाइए आप अपने काम में मन लगा के काम करिए। का पता रात के खाना मा सुरभि जहर मिलाए के खाना मा रखे हुए, तो यही ताईं हम होटल पे खाए के चलाएन। हम खाना ना खाबे, हैं, नहीं तो पेट भरे बा, चलते चुपाई मार के सोई जाबे, इनसे बोलबे ना करबे। अरे, ई हमरे समझ में ना आवत बा कि सूरज कब आए, अब आए के सोए गए। तो एक्को आखर हमका बलाए और ना तो खाने खाए। का बात यह है? तनिका गोहराई तो देखी तो उठिहैं, उठत हुआ तो खाना लाई दे दी, खाए लिए। ए जी, सुनता है? ए जी, उठता काहे नहीं? हे भगवान, ये तो बोलता नाई बाटे। रहा दिया, ना खइहैं तो हमहू ना खाबे। चलता ही वैसे सोई जाबे। हैं, नहीं तो। सुरभि सोई गई, आ चुप्पे से जाके कैमरा लगाए दी कि जहिया सुरभि दिन मा चाहे जौन करें, कम से कम कैमरा मा रिकॉर्ड तो रहे, तबे सुरभि के चोरी पकड़ी जे, हैं, नहीं तो। कैमरा लगाएन, अब तो भला इनका चोरी पकड़ी जे। अब अगर केहू मिल गा घरे पे आवत कैमरा मा, तो जवन ये डराम लइके आई बाटी, वही डराम में इनहू के बोटी बोटी काटब, और वहू का इनके अरवो का, दुइनो का काट के वही बोटी बोटी वही डरामेन मा भरब, और दुई बोरा सीमेंट के घोल बनाए के वही में छोड़ के पैक कर देबे। हैं, नाही तो इनके अब चोरी पकड़ी जे, चिंता न करें हरामजादा, जौन हमरी ताईं व्यवस्था बनावत यहाँ डराम वराम लाई के, तो हम इनका व्यवस्था टाइट करब। बस घबराए ना, आ जाए बिहाने तो पता लाग जे का करत यहाँ हमरी चोरी चोरी, कहाँ इनका गुल खिलत बाय। दादा, ई रे दादा, ई कवन सवाई हरामजादी सोवत बाय? ई त लागत बाय हमका सवाई न दे। एकरे सवाई पे त हमार गड़िये फाट जात बाय। यतरा दिन होइ गया एकरे साथे रहत, आज तक त ई सवाई ना सोई जवन मेर आज फर्र फर्र मारत बाटे। ए जी, सुनता है? नाश्ता खाना तैयार बाटे, आवा नाश्ता कर लिया, खाना खा लिया, तब वही लागे ड्यूटी जा। ते बोलावा चाहे जतना, लेकिन ना इनके हाथे के बनावा खाना खाबे, ना इनके हाथे के छुआ पानी पीबे। हमें जवन खाए पिए के होए, बाहर खाए पी लेबे, लेकिन घर मा एक तिनका न तूरब। हैं, नाही तो जात ही चला जाबे ड्यूटी और होटल वोटल पे खाए लेबे खाना। काहे से कि इनके ऊपर हमें भरोसा तिनका ना ने कि एक्को रच्चो भरोसा हुए। जात ही ड्यूटी। हे भगवान, ई का होई गवा इनका कल ही ऐसे? न तो हमसे सुख से मुँहे बोलत हैं सूधे मुँहे, न तो हमार खाना खात हैं। ऑफिस मा लइ गए इनके खाना दे आई रहन, उहो खाना लौटाए लावा रहे घरे, शामो के नाय खाए, और सबेरे वैसे चला गए ड्यूटी। आखिर इनका भवा का बाटे? हमसे काहे ताई गुस्सान बा? दामाद जी बहुत इमोशनल हैं। हमें लागत है तोहर कौनो ऐसे बात बोले बाटू, उनका खराब लाग गए, यही से तुसे बात ना करत हैं, गुस्सान हैं। अरे नाही मम्मी, हम तो उनका कुछ बोलबे ही नाहीं भएन, अपनी जान में हम कुछ नाहीं कहे ही, पता नाहीं काहे इतना गुस्सान बाटे। या मम्मी। अच्छा चला ठीक बा बिटिया, तू टेंशन न लिया, अब हम दामाद जी से बात करित है, देखी तो काहे इतना रिसियान बाटे। हेलो, नमस्ते मम्मी। नमस्ते बेटा, नमस्ते। जुग जुग जिया ए भैया। अरे मम्मी जी, का जियबे? अरे जब तोहार बिटिया जिए दे तबे तो जीबे, तोहार बिटिया ना जिए दे तो कहाँ से जीबे हम? अरे बेटवा, आखिर भवा का? कुछ तो बतउबा। का किस, कवन अस गलती हमार बिटिया कइ देहे बा? आय बेटवा, जवन तू इतना बिटिया के ऊपर हमरे भड़का बाट्या, गुस्सान बाट्या। ए मम्मी, ई तो आप अपनी बिटिया से पूछ लिया तो तबे सही रहत, हमसे काहे पूछती यहाँ? चला ठीक है, रखत ही फोन, हमें बात करे टाइम ना है ना, हम ड्यूटी पर ही। हेलो, हेलो, ए दामाद जी, बोलत काहे ना है ना? हेलो, अरे भैया, फोनवा काट देहा का? का करी ना काट दी, भाड़ मा गई इनके बिटिया या नहु दू जनी। हेलो, हाँ मम्मी। अरे बिटिया सुरभि, दामाद जी तो पता नहीं कैसे कैसे बात बोलत बाटे। ये बिटिया, उनकी बात से तो ऐसा लागत बा दामाद जी बहुत ज्यादा गुस्सा बाटे। जानतिया बिटिया, आ दामाद जी का अब लागत बा घरे आके समझावे के पड़े, बिना उनका समझाए वो उनका गुस्सा ठंडा ना होए। फोन से तो लागत बा फोन काट दे, बात ही न करिए सूधे। ठीक है मम्मी, आओ फिर घरे समझाओ इनका। 2 दिन बाद। 2 दिन होइ गे कैमरा लगाई घर मा, और सुरभि सोइ गे बाटी, रात ढेर होइ गे बाटे। लावा जाए के अब चेक करी तो घर मा के आवत बाय हमरी चोरी चोरी, के का ये बलाइ के गुल खिलावत बाटी। आज पता लाग जे, हैं, नाही तो कैमरा मा त केहू देखाता ही नाई बाय। 2 दिन होइ गया घर मा केहू आवे ही नाई बाय। सुरभि छोड़, केहू रिकॉर्ड ही नाई है कैमरा मा। तनी हम घर मा कैमरा लगाए नहीं जान गए, ऐसे अपने आशिक से मिले बहिरे त नाई चली जाते। हरामजादी, हम जान ना पाई। मैं थोड़ा थोड़ा यहू शक हुअत बाय, ऐसे लागत बाय कि हमें लागत घर मा कैमरा लगाए देन, एक शक होई गवा। आई अब जाए लागे एक बाहर अपने आशिक से मिले, लेकिन कैमरा मा तो सुरभि कहूँ बहरो ना जात देखात बाटी। आखिर ई जात तो कौने टेम मा जाए के मिल के आवत बाटे? का जानी अपने फोन से तना बतलाए लेती है। इनके फोन में हमें कॉल रिकॉर्डिंग लगावे के पड़ी, रिकॉर्डिंग लगाए देबे, जितना कुल बतलान रही हैं सब रिकॉर्ड भरे, तब इनका चोरी पकड़ी जे। सोवत यहाँ जानत ना है ना, लाओ चुपके से कॉल रिकॉर्डिंग लगाए दी, हैं नाही तो आज बिना रिकॉर्डिंग लगाए सोउब ना, रिकॉर्डिंग लगाए के तबे सोउब, तो पता लाग जे बिहान तक का एक कैसे बात करत ही हमरी चोरी चोरी। का बताई अब भैया बाबू हरो, एके लगा हमार पहुड़ाऊ का नाय माना कहत, यस ना हुए रतिया मा जागे सोए के हमार गटइये पकड़ के मिरुअर दिए। हम सोवत का सौते रह जाई। बड़ी डर लागत बा एन्हन बीचे आज कौ रोज से। अब डरा डरा चलत ही सोई जाबे। अब तो नसीब मा होए तो जीबे करबे, नहीं तो भेड़हा के मुँहे मा आवे यही। जब बच जाब तो बचिन जाब, नहीं तो हमार राम नाम सत्य है। हाँ, नहीं तो। हाँ, हाँ, हमें छोड़ दिया, हमें जिन मारा, अरे दैया रे, हो, हो, हमें मारा ना, हमें छोड़ दिया। अरे केहू तो बचावा, गोहा लागा, अरे बचा लिया हमका, मर जाबा अब बचब ना, अरे दैया रे, मार डारती हैं। हे भगवान, का आय गिरा भाग का दे, देखी तो। हे जी, हे जी, सुनता है? ये तू कैसे भुइयां में गिर पड़ा? आय? हे जी, उठते काहे नहीं? हे भगवान, हे जगाए अब ना जागत बाटे, आखिर भवा का इनका? हे जी, आखिर तुहे भा का बा? का भवा? काहे इतना तेज तेज चिल्लाने? कैसे भुइयां में गिर पड़ा? कोनो खराब सपना तो ना देख्या? हमें लागत है तू खराब सपना देख्या है। ले पानी पी लिया कि जब दिमाग सही होइ जाए। तू हमें लागत बाटे सपने देखत रहा, डराने से बाटे। ले पानी पी लिया, लाई यही तो। नहीं, मैं तहा पानी नहीं पिएक बाय। तू हमसे दूर रहा तब सही बाय। हम जाते ही पानी पी लिया बाय, जान गऊ? हे भगवान, इनका भा काव बाय? हमरे हाथे के दिन पानी तहा त ना पियत बाटे। इतना बड़ा गुनाह हम कवन कइ देहे यही दादा, कि इतना ये हमसे कवन कई डारे आई? का बात यह, तू आज 3 दिन होइगा, ना हमसे बोलत बाट्या, ना हमरे हाथे के दिन कुछ खात बाट्या, ना तू घर मा खाना खात बाट्या। आखिर कवन हम इतनी बड़ा गुनाह कई दे आई कि जवन तू हमसे रिसियान बाट्या? बतावा काहे ताई रिसियान बाट्या? आय, कौनो बात तूसे करबे तो तू हमरे बात के जवाब ना देत्या। चुप्पे मारे चला जात ह, न बोलत ह, न डोलत ह। ई हमसे तोहार रिस देखा ना देख जाती आज। हम बतावा तुहे का भा बाय? तू काहे का हमसे रिसियान बाट्या? हाय? खाना ऐसे बनाए के धई देती, पूरा दिन खाना ऐसे परा रहत है, खराब होइ जात, लेकिन तू खाना ना खात हा। जी, हाँ तो तुहे बतावे के परे, तू काहे का हमसे रिसियान बाटे? हाँ, बतावा हमका। हमें टाइम ना है ना, हम जाता ही ड्यूटी, ठीक है? कौनो बात का जवाब ना देता है हमका, कि कौनो बात का जवाब देतू है? हमरा तो कुछ समझ में ना आवत बा कि हम का करी, हम का न करी। हेलो, हाँ मम्मी, हमें तो लागत बा ऐसे कि सूरज अब हमरे साथ रहे ना चाहत बाटे। हम उनसे लाख कोशिश किहन पूछे का कि हमार का गलती बा, लेकिन हमसे कुछ ना बोलत बाटे। ना 3 दिन होइगा खात बाटे, ना हमरे हाथे के छुआ पानी पियत बाटे। हमें तो ऐसे लागत बा अम्मा कि वह हमें तलाक देवैया बाटे, हमरे साथे रहवैया नाहीं चाहत है वह। हे अम्मा, हमें अब न रखिए, छोड़ दइए। हम कैसे इनके बिना रहबै अम्मा? हम न रह पाउबे अम्मा। ए बिटिया सुरभि, जिन रोआ बच्ची, हम संडे का तोरे घरे आवत ही। हम दामाद जी से फैसला कर लेबै कि का चाहत बाटे, काहे के तूसे ना बोलत बाटे, आखिर बात का बाटे। जानती है बिटिया, तू चिंता ना करा, परेशान ना हुआ, रोवा ना। चला ठीक है मम्मी, जब आऊ तो बताऊ फिर हमसे तू। अच्छा ए बिटिया सुना, संजय तोरे घरे जात बाटे, उ नीला वाला ड्रम जौन खरीद के देहे बाटू, ओका भेजाए दिहू तो। जानती है बिटिया? ठीक है मम्मी, हम नीला वाला ड्रम दे देबे, संजय का भेज दिया, हम ड्रम उठा के दे देबे संजय का। ठीक है मम्मी, फिर रखा फोन। दीदी, ओ दीदी। आ गया भैया, आ बैठा। ये दीदी, बैठावा ना, उ नीला ड्रम मम्मी मंगाए बाटी, वही का दे दिया, हम लइके जाई। जानती है दीदी? ठीक है भैया, रुका, लावत ही नीला ड्रम, हम धरे ही खरीद के। ले जा भैया ड्रम, अत्ता दिन से खरीद के धरे रहन, आज तो तुहे मौका लाग लइ जाए का। ठीक है दीदी, कमवा आ जाए लाग ना, तब आ जाए, आवा ही लइ जाए, का करी। आकाश, क्या बात है, तुम्हारा काम लगातार ही खराब होता जा रहा है। ध्यान तुम्हारा कहाँ रहता है? काम करने में मन नहीं लगता है? अगर मन नहीं लगता है तो काम छोड़ दो, बंद कर दो काम करना। तुम्हारा ध्यान किधर रहता है? काम में मन नहीं लगता है तुम्हारे? का बताई साहब, का ना बताई, कुछ कहा ना जाता है साहब। काहे का हमार मन ना लागत बा काम मा, काहे ना लागत बा? अब हम तुझसे का बताई, का ना बताई। अरे क्या बात है सूरज, क्यों इतना टेंशन में हो, क्यों रो रहे हो? अरे हमारे कंपनी के तुम इतने अच्छे जाने माने कारीगर हो, फिर भी तुम रो रहे हो। आखिर बात क्या है? कोई दिक्कत है, कोई परेशानी है? हमसे बताओ, वो परेशानी हम हल कर दूंगा तुम्हारी। बताओ क्या बात है सूरज, क्यों ऐसे रो रहे हो एक लड़की की तरह? बताओ सूरज, क्या बात है? अरे साहब, का बताई तुसे, हमार मेहरारू लाइ के घर मा नीला ड्रम धरे बाय, और हमरे मेहरारू के चक्कर कौनो और लड़का से चलत बाय। हमरे बड़ी डर लाग बाय। हमें तो ऐसे लागत वही नीले ड्रम मा हमका काट के पैक करवइया बाय। साहब, हमार मन कहूँ लागत नाय ना, ना घरे मा, ना बहिरे मा, कौनो काम मा नाय लागत बाय साहब। हम का करी, का ना करी? हाय साहब। अरे सूरज, ये नीला ड्रम का वीडियो देख के तो हमको भी बड़ी डर लगती है, लेकिन तुम चिंता मत करो, तुम थाने में जाके रिपोर्ट नहीं लिखाई? जाके पुलिस वालों को खबर दो कि हमारी पत्नी हमारे साथ ऐसे कर रही है। तुम चिंता मत करो सूरज, हम तुम्हारे साथ हैं। ठीक है साहब, हम आजै जाइके थाने में अपनी मेहरारू के नाम रिपोर्ट लिखवाउब। अपनी मेहरारू जरूर पकड़ुआए दियब हम, बिना पकड़ुआए ना मानब। हाँ, नाही तो। अब सुरभि सोइ गे बाटी, अब हम कैमरा मा चेक करी, देखी तो घर मा के आवत है, के ना आवत है, कुछ तो पता लागे। का रिकॉर्ड भा बा, हमार सार संजय आवा रहे घर पे और नीला ड्रम लइके जात बाटे। अरे हमार मेहररुआ काहे नीला ड्रमवा संजय के दियत है, अपने भैया का? आवा इनके तनिका फोनवा तो चेक करी, फोनवा में तो कुछ पता ही लागे कि केसे बात करत ही, केसे नाय बात करती है। नाही तो आ दूध पानी सब अलग कइ दिए भाई, आज पता लाग जाए कि ये का करत हैं हमरी चोरी चोरी, है नाही तो। हैं? ये हम तो सुरभि अपने मम्मी से बात कइके रोवत ही है, ये का बात यह है? रिकॉर्डिंग में इनके मम्मी बोलत यहाँ, "नीला ड्रम भेज दे बिटिया।" जाना इनका मम्मी ने खरीदवाए रही नीला ड्रमवा का। एके मतलब कि हमार शक जितना बा, ई गलत होइगा। हम झूठा ही ख्याल मन मा लइके बैठा ही। ई सब कुछ आए ना, हमार मेहरारू ई ड्रम हमें लागत है अपने मम्मी के ताई लेहे रही। एक भाई आवा लइ गवा ड्रम। फालतू हम बेवजह मेहरारू को अपने इतना दिन से शंका करता ही मेहरारू के ऊपर, नीला ड्रम लइके। सुरभि केहू से बातें नाय करती, और घरों में केहू आवत जात नाय। एके मतलब हमार शक गलत बाई। हम बेफर्जी हम सुरभि के ऊपर इतना गलत गलत इल्जाम लगाएन, सोचेन सुरभि के बारे में। सब पता ही कइले हन, फोनो चेक कइले हन, कैमरो चेक कइले हन। अब चलत ही चुपाई मार के सोइ जाब। सबेरे जवन होए तवन देखा चाही बा, है नाही तो। अरे सुरभि, उ घर में नीला ड्रम रखा रहा, का होई गवा? केहू को दई दो का उठाई के? ए, नीला ड्रम तो संजय लइ गए, घर के टंकी के सफाई होत रही ना, तो मम्मी मंगाई ही नीला ड्रम हमसे। टंकी के पानी खाली करे के ताई मम्मी हमसे खरीदे के ताई कहे रही, कहीं हियाँ सस्ता मिलत है, और बच्ची खरीद देहु नीला ड्रम एक ठी। तो हम कहेन ठीक है मम्मी, तो खरीद के रखे रहने। कल आए संजय लइके गए, मम्मी मंगाई हमसे। लेकिन आप काहे हमसे पूछत बाटे जी नीला ड्रम के बारे में? आए? ऐसे काहे इतना परेशान बाटे? अरे सूरज, तू काहे नाय बोलत बाटे? कहूँ हमें लागत बा इहे त नाय सोचत बाटे, मुस्कान की तरह हमहू त नाय नीला ड्रम में आपका। हाँ सुरभि, हम तो इहे सोचत रहेने कि नीला ड्रम तू खरीदे बाटू, हमरा देख के बड़ी डर लाग गए। जानती है सुरभि? अरे सूरज, तू हमरे बारे में ऐसे कैसे सोच सकत है? इतना घटिया इल्जाम कैसे तू लगा सकत है हमका? बतावा, आखिर तू जानत है कि हम तुझसे कितना प्यार करी थी, अपने जान से ज्यादा तुझसे प्यार करी थी, जानता है सूरज, लेकिन तुहे नाय पता बा। ये सुरभि, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमें माफ कर दे सुरभि। उ का है ना सुरभि, जब से ई घटना भई बा इंदौर मा, तब से मोबाइल में वीडियो देख देख हमरे बड़ी डर लाग गए बा सुरभि। यही डर की वजह से हम इतना अनाप शनाप अपने मन में बैठाएन और तोहरे बारे में सोचेन सुरभि, का करी, हमसे गलती होइ गई सुरभि, हमें माफ कर दिया। ए जी, अब तू अपने मन से ये डर निकाल दिया। जानता है, हम तुझसे पता है कितना प्यार करी थी, अपने जान से ज्यादा तुका मोहाई थी। तुझसे हम बहुत प्यार करी थी जी, न तोरे बिना जी पाउब, न तोरे बिना मर पाउब। जानता है, साथे जिए मरे के कसम खाए ही, तो ऐसे कैसे हम तोरे साथ इतनी घिनौनी हरकत कर सकी थी? बतावा, तू हमरे बारे में इतना गलत गलत सोचत रहा, हम तुका धोखा दिए के बारे में सोच ना सकी थी, जितना तू सोचत रहा हमका। जानता है जी। ये सुरभि, तू रोवा ना, हमसे गलती होइ गई यार। इतना दिन तू परेशान किहन, इतना दिन तोरे हाथ के छुआ ना खाएन, तुसे बोलेन नहीं, हमें माफ कर दे सुरभि। आज के बाद हम तुहे कबो न दुख दियब। ये सुरभि, हम ना जानत रहेन कि तू हमसे इतना प्यार करत हो सुरभि। आज हम बिना तोरे हाथ के बना खाना हम खाए ड्यूटी ना जाब सुरभि। जानती है तू, इतना दिन से हम जानता है बिना खाए रात दिन एक कई डारती है। तू जब से हम घर मा खाना खा बंद कर देन, तब से तू एक निवाला मुँह में ना डारे बाटू सुरभि। चला तू हमरे साथे खा, हम तुका खवाए के तब जाब ड्यूटी। ये सुरभि। ए जी, बतावा हम का करी? जब से तू हमसे रिसियान बाटे, तब से हमार कैसे दिन बीतत बा, कैसे रात बीतत बा, वका तो हम जानता ही, जानता हा जी। लेकिन तू हमसे मुंह मोड़ के जात रहा, हमें अच्छा ना लागत रहा। ए सुरभि, तू चिंता न कर, जितना हम तुहे परेशान किहे ही ना, वसे दुगना तोरे जिंदगी में खुशियाँ दिए के ताई तैयार ही सुरभि। तू परेशान ना हुआ, रुआवा ना ये सुरभि, चुपाई मार लिया। जानती है, हम तोहार दुख समझत ही। ये सुरभि, हम जानत ही तू हमरी ताई कितना परेशान रहू। हाँ तो या बहिनी हरा, भैया हरा, ई ड्रम वाला वीडियो हमार कैसे लाग, कमेंट करके जरूर बतावत जायो। आ ये वीडियो से आप सबका सीख का मिली, कमेंट में तनिका यह बताई दिया जायो। या बहिनी हरा, भैया हरा, उ का है ना, अपने हम सूरज से बहुत प्यार करी थी, बहुत मोहाई थी, लेकिन यही हमरे बारे में गलत गलत सोचिन, तब हम का करी? या बहिनी हरा, अगर हमार कॉमेडी वीडियो तुमको पसंद आवे होए ना, तो वीडियो का लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। फिर मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरा राम राम।